तनिक मुँह ना खोला तो। ओसरी, ओसरी, उहे देखवाऊ। अपने पहले खोला। देख ले। हम मुँह खोलिए पूरा। हाँ, खोल ले। हाँ, बताई। तो यार, तुम्हें ये कौनो कोई कमी तो ना लागत है? चूड़ा उड़ा सब कुछ सही है। ए बकलोलवा का जनी कहाँ चला गवा? अब उहू के 1 घंटा हेरे में लागे। अब ये लड़की के भाई फोनो करे रहन कि दूसरे खिया लिया के आए ही, और का कहते हैं, उनके पास 2 घंटा के समय वहा। एक हेरत हमका तो लगता दोपहर होइ जाए हेरइन में। और तैयार कब करब, कब लई जाब ओका? दिमाग खराब होइ गया है पगले से। अब की लगन में एका बियाहिन कराए के छोड़ब। कहाँ गए ई पगलवा? हमार तेज जीव उबिया ले या का कही एका? कतो देखात ना बा। या सोवत ह, रुका, उनका बताई थी। छोटकऊ, ए छोटकऊ, छोटकऊ, उठबे? अखिया खोल के देख ले के आ। का बा भौजी? का भौजी, भौजी ना करा, चला। अरे कहाँ चली बताबू, कतो नाव जैसा है कुछ? पहले चला तैयार हुआ, बताई का। तैयार होई? हाँ, चला तैयार हुआ। नेवता उता है का? हाँ, नेवता है, पहले चला तैयार हुआ, बताओ का हुआ है। बता दे पहले ना, हम जाब ना। मूड़ खजुआवा काहे देर ऐसन होत ह, तू 1 घंटा मूड़ खजुआवत ह। बताओ तबे जब ना जल्दी सोए। पगलऊ तो ओकर दुलहिन देखे जात ही। सही से भौजी? हाँ। मजाक ना कर। लबलबानू तो? मजाक ना करिया। नाही, मजाक ना करते ही। दुलहिन निक बा? अब गुस्सा लागत यह कि तो चल के तैयार होई जा। दुलहिन ठीक ठाक ये देखे है? हुआं देखे के बाद पता लागे तो कहीं ही देख ली। तू ना देखे है? चल के देख ले, हाँ। उठा। 1 घंटा लगाए हैं यहीं बरबराए। ऐसे चलबे? 26 जनवरी से जौन मुंह बनाए, जाके मुंह धोए के आओ चुपचाप से। पहले ना बता पाऊ। पहले ना, जा धोए के आओ, बताई। चल वहीं धो ले भौजी। लगाई क्या तोरे एक हाथ? वहीं धो ले वही ना। चुपचाप धोए के आवा। दिमाग खराब कर दे हैं इनका, कैसे झेलत ही हम जानत ही। जाई देखी उनका कपड़ा उपड़ा धइल। आज हमरे करेजा आज यही लागत है, आज हमार भाग खुल गए, मुंह धोली नीक लागे लगी। ना खुशी हो गई हमसे बर्दाश्त ना होता है। तोहरा बिना दुनिया दियार, का हुआ पता ही। सियार। अब गनवई ना समझ में आवत है, पता नहीं कैसे है। भियान लागे, ऐसे तो ना है बा। अना यार, का हो गया सब? बीरान लागे गोरी, हाँ। तोहरा बिना दुनिया बीरान लागे गोरी हो, कहाँ बड़ा तू जल्दी चली आऊ तू हमारी ओरी हो। जाई हो गोरी। चला, चला। हाँ। कब तक ऐसनो है रहबू, हमका गरमत बा। मुँहने रहा ऐसे, का कहत हिन, जब तलक लड़की देख न लेब, ना मुँह देखाब, ना उनका देखे देब। अच्छा। हाँ। चला, हम कैसे चलब फिर? ऐसे चला, गाड़ी पे लिया चलब, तू वहीं बैठा और चली भैया के बोलाई। बैठा, तू तो ऐसे जैसे लागत चार बोतल पिए रहा। अब मुँह खुले के ना चाहिए, पहले बता देते ही। देखात ना ना भौजी, गरमत है बहुत। अब कई दिन चुप रहा ना, जाते भैया के बोला के आओ, जल्दी चला। बाबू, हाँ। भैया कहाँ हैं? भैया ही घर में बाटे। उनका बुला देता, दुल्हन देखे जाए के रहन है। भैया हो। हाँ बाबू। इनका लिया जा, दुल्हन दिखाई ला बताओ। ठीक है बाबू। बाबू लिया जाते, कोनो मतलब दिक्कत तो ना ना, कोनो काम हो बता दे, फिर जाए दूसरे दिन। ना, ठीक है, लिया जा, कोनो हर्जा ना। ठीक है, चलो भैया। चलो, ठीक है, चलो। अच्छा भौजी, ता गड़िया का होई गे? हमार गड़िया है, तोरे भैया परदेस में आही बरे तोको गए बुलावे। कहाँ बा गड़िया? गड़िया दुआरवा खड़ी है, तू घुमा के लेके आवा, का कहती हम चलते तोरे उनका भैया छोटकन जाने के लिए। चला ठीक है, गड़िया में घुमा दो उनका, लिया के आवा। हाँ, लिए के आवा। ठीक। ऐसन बैठा रहा, मतलब एको दाम मुँह ना खोले रहा। एको दाम मुँह ना खोले भौजी, सो गए रहे, मुझे का करी? मुँह खोले बा फिर ठीको ना होए। चला, देर होता वैसे ना। आ गए? हाँ, तो लड़बड़ा तो तू तो दुल्हनियो से ज्यादा बेहतर हो क्या? चला। अच्छा भौजी, इनके मुँह में काहे मुने है? का कौनो लड़की हन का है? अरे जनते ना भैया, एकदम ऐसे बिना मुँह के ऐसे में रहे ने, दुल्हनिया ना पसंद करी से, कुल से परेशान होइ गए। यही बरे अबकी मुँह मुन के ले जाती, कह जान पहले हम पहले दुल्हनिया देख ली, तब इनका दिखाउब मुँह ना। हमार रिवाज है। चला बैठा। चला बैठू, सब यहीं कह देवइया यहाँ तो। हम बैठी पगलऊ, ऐसे हुआँ जिन करे लाग्या तू। के बैठे और? पहले तू बैठा। पहले हम बैठी? जा, का कहा तो कब? ऐसन बैठबे? ट्रेन कैसन बैठी? तू मारबे, हमार बेइज्जती करवा देबे, हूँ। ओस तरह बैठा। यार, दोनों अच्छा, इस तरह? बैठा हो का? हे भगवान, कैसे होई इनका बियाह? और आगे हुआ। अरे, किन्ने ज्यादा उस तरह पकड़े हैं? देखा ना, ना भाई, मुँह ना। अम्मा, हाँ भैया। इतनी जून होइ गया, आए ना, का जानी कैसन जौन अटे इनका संदेश दिन रहन, इनका ना जनाए पड़ता है। आ देखते हैं, संझा कई देत हैं, अब हम काव कहे। 12 बजे के समय दिन रहन, अइहे ना, उनका पानी पपाहा, चाय नाश्ता कुछ देबो न करबे। देख ले, उनका लगता पहले बड़ा नीक है, तो का जौन अटे बिटिया के निमन बखानत की चला जाइए कि हाँ, केहू घरे घरे लड़की देखे, सीधे डायरेक्ट अइहे ना, हम जात ही। अइहे तो सीधे जौन अटे बताऊ हमका, लड़किन देखाई देब, अगर देखे को होए, पसंद हो ठीक है, ना जाए अपने रास्ते। हाँ, उसके साथ वो दिन देखा दो और पानी पिए कुछ दिन। 3 बज गया, बतावा। ए तरह का तो होत है, 12 बजे कह के जौन 4 बजे संझा कह देता है। यही है। दूसरा घरे आए, मान ला समय ना लागत, हमहू सब अपने घरे दुआरे जाबे। देखते है जून होई गवा, लखत, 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 कोनो कामो धंधा ना। चला ठीक है, हम जाते ही, जब बताइए बताऊ, बिट्टी के डायरेक्ट लेके आऊ। चला। ये का है जरा? हाँ, ये है अटे। उतरा। चला फिर उतरबे। अरे, मुझे पगलाऊ। यार, तो गोड़ हाथ में सब कचर देता है। दुल्हन देखे कि तू आया खाड़ा कूदे। का कही इनका देखा था भैया? जब मुहना आँखिया ढाक दे, देखी कौन, कौन चली? अरे, तोको उतारा जात का है? केहू देखा ना, धन्य मनावा ई, नहीं तो हमार बेइज्जती करवा दी। चला। ना, कैसे, कैसे? गोड़ धइला तोर घर बूढ़ा है, गोड़ धर। अम्मा, पलागी अम्मा। अरे राजू, वह बाटीन। अम्मा पलागी। नमस्ते अम्मा। नमस्ते। आवत आवत मारत गया, पिला के देहत गया। बैठ। अरे का करी, देखत तो है। हाँ, बैठी। बैठ। जानू अम्मा। आई कस मुँह मुने है। अरे पहले लड़की देखी त बताई, ड्राइवर ना मिलत रहेन है हेरे और नहीं पाए भैया का, हम कहे लिया चला, तब बेचारू नहीं हम आने और जान लग गाँव में हेरे मनई ना मिलत हैं। सब हमारे लखत लखत जो हटे उबियाई गए, गुस्साई के सब चला गए। चलो ठीक है, हमका पानी दाना ना पूछबू चले, लेकिन लाके हमका दुल्हनिया देखा दे, देर होते नहीं है वैसे ना। ठीक है, ले आओ। जो ले बैठे। इतनी देर बतावत ही, ओही मुँह मुँह करे, यहाँ चला कुर्सी बैठा। कहाँ बा कुर्सी है? तोहका ऐसे ना देखा, अरे मोरे। मैं का उचार के बहा दी। उचार के बहा देबे, त हम तोहका उचार के बहा देबे। भौजी, ठीक है, समझा करा। जा। भौजी रे। का बा? दुल्हनिया आई कि ना आई? बहुत दुल्हनिया हंसा का? अब दिन दिन बैठा है, जान ले, अब गुस्से लागत है। अब नाक निकलो दबा के नहीं बोला, चुपचाप बैठा रहा। बुलाओ जल्दी बस। बहुत बुलाना है। जानती है, सुन ले कान खोल के, ज्यादा हुआँ लबर लबर जिन करू बेटहना का आगे, ना लबर लबर करे लागा, पहले ना पे सहूर दिखावे लागा। ठीक है। आराम से चला तनी, ना मनई कहीं कितना आनी चलत ही है दुल्हनी। बैठा। ये बैठ जा। और भैया बड़ा देर कई देत गया आवे में। अरे देर होइ गया, ड्राइवर ही ना मिलत रहे। नमस्ते दीदी। नमस्ते, नमस्ते। और सब ठीक ठाक है? हाँ, सब ठीक है। रास्ता उस्ता में कोनो दिक्कत तो नहीं भाई? नहीं, कोनो दिक्कत ना भाई। चला, ई सब तो ठीक है। हाँ। मुला हमका एक बात बतावा। बताओ दीदी। ए भैया के मुहना काहे ढाके बाटू? ऐसे कोनो कुछ बात ना ना दीदी। हमरे खियाँ के विशेष हा कि मुँह ढाक के मतलब लड़के ले जाते। अच्छा, अच्छा, एकर मतलब ई तोहरे खियाँ के रिवाज आटा है। हाँ, नवा रूल खुला बा। आए भैया, नहीं सब खियाँ नवा रूल खुला होए, अपने सब खियाँ ती रूल नाई खुला बाटा है। अरे हमरे सब खियाँ ऐसे होत है। अच्छा, सब बात छोड़ा भैया, बहुत देर कई दहू आवत जान दिया है। अरे का बताई दीदी, ड्राइवर ना मिला तो तोका कितनी बार बताओ तो ये एक जने भैया वहीं बगली के रहे ना, नहीं मिले ना, बड़े उठा से लेकिन हाँ। उन्हें के लिए तो जब अपने मनई ना रहते हैं तो दूसरे खातिर ऐसे होता है। हाँ। देखा, बहुत विलम्ब होता है। अब हम जौन अटे सीधे लड़की देखा और लड़का के मुँह खोला भाई। हमहू ये कहा थी, पानी नाश्ता जितना कुछ हो एका सब ना चाहिए हमका, हमका दुल्हन दिखा दे बस, हम जाई, हमहू देर होता है। पानी नाश्ता बरे बे बहुत निक सहूरे पे हैं। हाँ, चली आए हैं आधी रात के इनका पानी चाय कराओ। चला ठीक है, मुँह खोला तनी, दुल्हा पहिले देखा तब दुल्हन बाद में। पहिले हमका दीदी दुल्हन दिखा दे, तबे दुल्हा दिखा। ये उल्टा कहानी ना होता है। अरे समझत ना अम्मा, हमरे खियाँ पहिले दुल्हा ना देखावा जाता है। चला कौनो बात ना अम्मा, इनके खियाँ यही रिवाज है, तो हम आपन पहिले दुल्हन दिखा देते हैं। हाँ, दिखा दो। लेकिन जैसे दुल्हन के मुँह खोला, वैसे दुल्हा के मुँह खोले के चाही। देख लेंगे तो ठीक। ठीक। चला। ना, बैठा, दोनों तो तू पहिले बता। ले, के देखे, तू देखबू कि ये तो ओढ़े ओढ़े देखी। हम देखब, हम देखब पहिले, तो हम पहिले ये नहीं, पसंद करब सफा तो। कराइन के बाद जाना। नहीं, हम पहिले देखब तब हम देखेंगे। हाँ, दुल्हनिया तो नीक यह है। का कहथिन, बहुत सुंदर यह है। तो तहार दुल्हवा देखा। हाँ, रुका, पूछ ली। ए, ए भैया। ए भाई, ये सोवा तो है अरे तो। आ भाई, ये कहाँ के लंठ बहेरी लाए हा? सोवत है का? हाँ, सोई जी। तुमको का बताई हम? का भा? दुल्हनिया देख लिया। आ गए सब? आई आ मोरे रमो, ई तो बैठे बैठे ही सोई गई हो ना, चार ठी मनई के लिहाजो ना करी। दीदी, यहाँ नमस्ते कैला। हमका लागत आधा पागल घंटी ये है। पागल घंटी ना, ना, अरे ऐसे बोलबे के मतलब सोई गए, गर्मी के माहौल आटे, का कहथिन सोई गए, नींद लाग गए। अब तू काहे ना सोई गयो? अरे देखत ना, उनके तो नींद ना आवे के चाही। हाँ। ये तो दिखावा दुल्हन। हाँ, खलबुला ना, उनको दिखावत है। बिट्टी, तनिक मुँह ना खोला तो। ओसरी, ओसरी, उहे देखवाऊ। अपने, अपने पहले खोलावा। देख ले। हम मुँह खोलिए पूरा। हाँ, खोल ले। हाँ, बताइए। भौजी हो। हाँ। अरे रिश्ता पक्का है, एकदम मजबूत, एकदम मजबूत। पगला रहू अब। का करी? खड़ा रहा, पहले दुल्हनिया से पूछ ली, बस तू ही ना। देखा, अबे हमार जान था ना, तो देखबे ना भैया, का हम भी तरफ एकदम अनुग्रह बात मनवा लेते। एक नंबर के है भौजी। ये हमका लागत है झकलोल बकलोल दुल्हवई पे। देखत है गिर गिर परत है। देख ली दुल्हनिया। बैठा था, पूछ लेते हैं। अरे तो बैठा हूँ इनका कि ऐसे देख लेबू। बैठा। जान ले, नाही न हो चाहिए भौजी। आ तोहरे पगलापन तो नाही न। अम्मा। का भा भैया? हमका लागत आज होश हो गया का बिट्टी? हाँ, हाँ। अब चलो, कल आवा था। हमका लागत इनका देखी जरा ये बेहोश हो गया। सोवत यहाँ। सोवत ना बस। बिट्टी, ए बिट्टी। देखा पसंद है? अरे हमार जान था नंद डराई गया इनका, का कैसे ढांचा है, ऐसे तैयार होके आ जात है कि माना इन डराई जाए, तब तो तू मुँह ना ढांक पहले सुना, ऐसे तैयार करी तब पसंदे करिए, नहीं तब कार्टून ऐसन का के पसंद करे? कौन कहते कार्टून देखाता, बढ़िया कोट पैंट। पागल पगले देखाता। देखत ये अम्मा इतना, इतना जमाए में अब तू चुप रहा, बोला जी। अरे बहुत जमाए है, गिर गिर परत है जमाए के है। एमे लखा बिट्टी। देखा यहाँ, यहाँ देखा देत ही अम्मा। देखा नहीं कहाँ? बार बार जिन देखाओ, ना ही लागे, वहीं विदाई हो जाए, बस जान ले आप। ए, पहले तोरा तसल्ली ना, ना एक पैसा पे। सौ सोने में एक सोन हमार नंदी बात है। हाँ। आ इनका जान था उड़ का, उड़ का जानी कहाँ से ले आई के, हमसे तो कहू हमार देवरवा बड़ा सुंदर बा। सुंदर ना देखाता, हाँ? अच्छा, आए। हम बियाह करबे न करेंगे, पसंद है करेंगे। चार मनई लाइक पूछवा लिया। कब इसके पसंद बाटे? नहीं। देखा बिट्टी, इनके जाने दुल्हन तोको खूब खुशी रखी है हमरे छोटकऊ। ना, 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 हमका दहेज के प्रति शादी ना कराए का है। अरे उनका रखे का और मतलब इतना जान ले कि तोरे नंदी कोनो चीज के कमी ना हो पाए, बस ये इतना जाने ला। दीदी, का? हम कहत ही लड़को सही लागत है हमका। का सही लागत है तोहका? जौन हमका त ना सही लागत है, ये चुनकी इनका जौन आटा सही लागत बा, एक आँखें में काजर देहे यहाँ, चुनकी बान्हे यहाँ, ऐसे तरह। आजकल दीदी। सब बात है, आजकल के फैशन सऊदिया में रहत हन, हुआँ मतलब कानो छेदाए रहत हन, एक आँखी में कजरो लगाए रहत हन, चुनकी उनकी सब बांधे रहत हन। सब नवा नवा रूल के हैं, हम तो कभो ना देखे। तोरे सबके कोई परदेस में रहत है कि नहीं? कौनो चीज भाई, हमका तो जौन आटा परदेस में मेरा क्यों ना रहा, झूठ बात ना आवत, सब ही देहात में रहत। तो ये जान ले, का कहती ने, सऊदिया में रहत है, हुआँ फैशन ऐसे ना है। तब तो बहुत रुपये कमात हाँ, सऊदिया में बहुत रुपये कमात हैं। हम तो कहते दीदी, तू रिश्ता पक्का कइला। भौजी, हम एक बात कहब। का? अगर आज हमार बियाह न भइन से, तू चुपचाप बैठा रहा, हम तय करते सुन ले आज। हाँ। चिगुड़ा नदी पारो न हो। का करबे, उन कूद के जान दे देबे का आप? चाहे जोन कइ ले। अरे चुप रहते हैं। हमको लागत है आधा पगला यहाँ होई। नहीं अम्मा, ऐसे कोनो बात ना, कह दिन चुप रहना। हे दीदी, शांत रहा, हम तय करते ही ना, होए यही से होए बियाह, चाहे हमका कुछ भी करे हम एक बात जान, हाँ या ना? हम चाहे हमका पूरा कुल मिलाए के हमारे बिटिया की जिंदगी खराब। सुना, जान ला कि ये एक दिन में 1 लाख रुपया कमात हैं। अहो। हाँ। हे, कहत ही, हमहू तू नंद धई गई ही, हमहू तू बियाह कर दी, पाई छुट्टी। वो तो हमहू कहत ही दीदी, तय कह जा, इतना रुपयो कमात हैं, खुश रखिए, का भाई लड़को कुछ देऊ ले एक ज्यादा ना लागे। ज्यादा ना पड़ जावे तो का बात फुसु फुसु करत गया? कुछो ना है, अम्मा कहत रही है। हाँ। ढेर के पगला जिन, लड़कवा में कमी ना आए ना, ई मैं जान सऊदिया में रहत है। अच्छा, तोसे सबसे हाथ जोड़ दी, हमका कुछ वो सामान ना चाहिए, हमका ये लड़की दे दे, बस वो उतना काफी बा हमका। मंदिर में करवा दी का हो? मंदिर में ना, दुआरे बारात बुलाई जाए, मतलब जौन तोहरे कमी घड़ी, जौन कुछ भी होए, हम अपने तरफ से कह देब, लेकिन हमका ये लड़की चाहिए। एहमा कुछ राजनीति है। जानती है अम्मा, अब तू ढेर के पगला जिन, जब लड़का सऊदिया में कमात है तो का काव चाही? न का निकुरा टेढ़ बा, न का आँख दीदे सब सही है, हाथ गोड़ सही बा, सऊदिया में कमात है। ई हुआँ फैशन है, आज का देखत करबे? या, ये हमें तरह से देखे ना, सुना, कमात। अरे तू का जानबू, बूढ़ बुढ़ापा, वो सब टीवी उवी में देखे नया फैशन है, कबो टीवी उवी में देखे ना है, हमरो बतिया सुन ले दीदी। कैसे रहत है? इस तरह कौनो केहू देखे है, केहू के दुल्हा? नाही भाई, सबसे सुंदर है यहाँ। मतलब एकदम बूट सूट में हर एक चीज में देखा का देखात है तोका। तोका पसंद है यहाँ? ना पसंद है। एक बात सुन लू, अगर ना वो पसंद होइहैं ना तो बियाह नहीं करे के पड़े। दुल्हन तोका बतावत है, जौन तोका चाहिए हम तो लाइके देब, हम तो ऐसे ना, अगर तोका कोनो दुख तकलीफ दिए हम ही, हमसे तोका तू हर चीज बताओ, बस हम तोका तोका कहत ही, देख ल्या, समझ ल्या, अब बियाह तहार नहीं कराउब, एका जान लू, इतना नीक लड़किया मिले ना कमासुद, एका जान लू, नाही आई हमारे खोपड़ी की चुरबू। हाँ कैला, हाँ। का भा लड़कों में कोनो कमी ना है, तू हाँ कैला। सुना, हमार बात सुन ले, चला सोच समझ लेत जाओ, तो हमका बताओ। अम्मा, तू काहे टेंशन ले आ? जब दुख तोरा बिटिया के परत, हम सब के था बारे। सब 112 बोलावत हैं, हम 113 बोलाऊ। ठीक है, तू 13 बोलाओ चाहे 16 बोला लू, हमका ओकर दुख ना है, लेकिन एका जान ल्या, हम जौन अटे, अब बियाह पक्का समझत ही, बस हम इतना जानी। हाँ, हमारो बात सुन ले, हम सुख का उबे और दिन भर धर के जाब और वहाँ पे सोच समझ ले जा। चलो, ठीक है, सबकी तरफ से पक्का है। ठीक है, नमस्ते सबसे। हाँ, जय जय राम। हेलो। सब सेट हो गया, तनी बतला ली अकेले में। का बतलावे अब? चला, कुछ बतलाए। हम पूछ लिए। फोन में बतलवा दे। देखा, बोले बतलाए ना देब। खड़ा हो, नापत हो, नाप जोख ले और बतला उतला ना देब। तनिक बतला ली तो ठीक रहन ही। देख लिया। ठीक है, बे का हाथ बढ़बो करी है। चला फिर ठीक है। हाँ, ठीक है, नमस्ते करा सबसे। जाते ही। नमस्ते। नंबर लेहे बे? नहीं, नंबर नंबर ना चाहिए हमको। आज सुना, हमार बतिया सुना। नहीं, दे दे नंबर बा। वही लेहे जा, 9936 तमाम 032, नहीं पता बे। जाए दे, इनका काम खुदे का करबू। जब करिए इनके भौजी तो चला आवा, चली बिट्टी हो, चला। जा। चला, तू जा, अपन कपड़ा उपड़ा चेंज कर ले। हाँ। हाँ, चला आवा, चली जा।